राम हो राम, कितना काम रहत है घरा में कि कमवा चुकबे ना करत, करत करत कुल पिराए लागत है। अरे मोरी माई, अरे बप्पा रे बप्पा, बहुत जोर गोड़वा करिहइयाँ पिरात बाटे। अब का करी? अब लागत कउनो कमवइ ना होइ पाए। बूढ़ा अब्बे अइहैं त कहिहैं कुल वैसे छितरान बाटे। अरे मोरी माई, अब चलते बैठब, पटाए जब तब करबे। हे भगवान, अगर केहू अउर रहा होतइ त कुछ करतइ, अब अकेले बाटी, कैसे का करी? अरे माई हो, अरे बापा, बहुत जोर गोड़ ओड़वा पिरात बाटे। एक जने ओनहु पता न कहाँ गायब होइ जइहैं, ओनहु पता नाहीं रहतइ कि कम से कम घर दुआरे रहैं, देखैं ताकैं। केहू के ना देखित ना, अउर कुल पिरात। अरे माई हो, अरे का बापा। बात हो तो है? अरे मोरी माई, तू तो निकल जाता घूमे, तोहे कुछ पता होता रहत है कि ना रहत? का भल, कैसन कहरत हौ? बहुत कुल पिरात बाटे, है करिहइयाँ और यहियाँ, है गोड़वा बहुत पिरात बाटे। पिरात हो? बहुत पिरात बा। काम कइ देहू का? का करी, घरे में काम होत के करे और? हाँ, इहो बात सही है। बनावे के, खियावे के, पता नाहीं माई कहाँ गइन, सबेरे में से पता न कहाँ गई बाटिन, पता नाहीं चलत बाटे। अब खाना पीना बनावा, खियावा, माजा धोवा, कपड़ी कपड़ा, घर गिरस्ती, के करे कमवा बतावा? इहो बात से, तो माई देखात ना, आवा चला दबाई दी। का पिरात हो तोहर गोड़वा? अरे, ये गोड़वा बहुत। आवा, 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 दबाई दी। माई ना हो तब तक दबाई दी। अम्मा आ जाही तब। अरे नाही, वो ना आवत, आवत हम दबाई देब। कब्बे कब गई हैं, ऐसन मना कहत ना कि तेल ओल मलाई जाता, के जना आराम हो जाता है दबाए उबाए से। हाँ, उहे कहत है ना, तबे चला दबाई दी। केहू देखत नाहीं बाटे। ना, ठीक है। बहुत ज्यादा पिरात बाटे। बैठा, बैठा, दबाई दी, तू का हल्दी से। दबाई देता, तनी दबाई दिवाई देता। हाँ, गोड़वा दबाई दी, आराम हो जाए, तब ले चलब दवाइया दवाई दी। अब चलो ठीक हो, देखत रहा कौनो ओरी से अम्मा आवे ना, हाँ, हाँ। तब उतर जा खटिया पर से। हाँ, तू टेंशन मत लेल करा, तू काम हम कई लेल करा, जब तोहार कुछ पिराव रहा, बतावल करा, हम दवाई देब। चलो ठीक हो, रोजे पिरात रहत, का करी? बतावे के चाही हमसे ना। अब ना बताए, जब ज्यादा पिरान तब बताए है ना। काकी, ए काकी। कुछ ना, बस ऐसे बैठा रहे। बैठा रहे? हाँ। हम तो देखत रहे, गोड़ दबावत रहे। अरे, गोड़ ना, हथवा वैसे धरे रहे, वैसे। हथवा धरे रहे? और का? अम्मा चूतिया बनइबा तू? अरे, हाँ? ऐसन बात ना है, देखा, ऐसा हथवा धरे रहे खाली। अरे राजू, तू इज्जतिया डबोरत है कि बनावत है? हाँ? अब ई का करता तू, सरेआम दुआरे गोड़ दबावत है मेहरारू के? अरे, इन्हें ना जानता हूँ, बगलिया के दबावा तू भाई, दबावा, चिथरू। दबावा, हमार ले पतुआ है ना, लेकिन देख ले हम, बताओ, मूड खराब हो गया, टांग यहाँ लकड़ी फारे बदे, बताओ, ठंडी है, काकी है ना, हम जात है। दबावा, दबावा, गलत सोचत है यार। तोहे कहे ना कि देखत रहा आरी बगले। अरे, झटके में आई गए, हम ध्यान ना दे, हम यार दबावे में बिजी रहे, तोसे बतियावत रहे। और खोखबो खेखरबो ना करेन, का लागत है? उहे तो। भसुर लागत है? हाँ, हाँ, भसुर लागत है। खोख खेखर के नहीं आवे के चाहे ने। हाँ, हाँ। जाए के बूढ़ा से कहा है ने। अब देखा, कहबे करी, हमें लगत है। तू एकदम पागल है यार। तोहे कहे रहे देखत रहा करा आरी बगले, अब्बे अम्मा आ जातिन तब। भगवान, तो हम हर देखत हन, पीछवा से कब आई गया, हमें पता ही ना चलल। अब इहे हौ, अब कह के गए ना कि एकदम मेहर बसुआ बाटा, जितना दबाया ना है, घूमत रहबा, घूमत रहबा, अइबे त एक आखे काम बढ़ाई देबा। तनी से दबाया ना है और होई गए। अब तो जौन होए के रहल होई गए, सुता दबाई दी तब तक। अब माई ना है, अब ये ना आई गए। अब फिर केहू आई जाए तब? अरे नाही, अब के आई, सुता, सुता। का जानी का उनके जोरान रहा, चला आए न दुआ। हेदगाम ना जिंदगी नरक हियवा, अकेल जिंदगी कहाँ कहाँ करे, हाँ, कहाँ कहाँ करे जिंदगी। एकदम खेते ले बारी ले तो गोबर गाँत देहले है। भगवान पहले के लड़िका देहले होतन बड़ा बड़ा, तो शादी बियाह करे होइत, पतोह आइल होत, गोबर हिल्ला करत होई, करे, करित मतलब पाथत, तू त न पाथत त सान के देत। अब बतावा, साना अकेले, पाथा अकेले, बनवा, खियावा। अब होए में बेटवा पतोह बड़ा समय बा। जिंदगी अकेल हमार न केथव ना होत हिय। वाह रे जमाना, सबके घरे लड़की लड़का बाटन मारे के आगे का, आगे भगवान देतौ, देतौ, देबो कहीं ना 10 साल में, त उहौ पहिले नाई कहना कि देई देई। अब पाछे के देह ना, अब केतना दिन ले अगोरा लोगन के। बियाह त कई देहे पतोहू के, बाकी अबहीं त बाहरे निसरी न भाई, नाई नोखर हियो। अब भाई जौन घरे में कोई कहे बहरवा त हम करब, अइसन त होइ ना सकत। अब बाहरे अब निसर जइहें त गाँव पुर कहे होइ ए बहिनी, अबहीं मेहर पतोहिया लियइनी है, न दुइया महीना, न चारो महीना, न सालौ खाड़ घरे में ना रखनी। आ लगनी ओके बाहरे दौड़ावे। लगिहें बहिनी मेहरारू हमहीं के लुलुआवे, थूके थाके। हैं, इहाँ के त अइसन गाँव हमरे देश के जवन रिवाज है ना, का कहा है। चल अब ठोकर त उठइबे करब, का करब। अब हाली हाली बनाए देत हई कुल लोनी बनाए के हाली हाली ठोक देब। झुरात रही धीरे धीरे। इहाँ पाथी त न फेंक देइत उठाई के, ई का करी? इहाँ सबकर मन करला बट्टी चोखा खाए के। हमरे लड़कवा अदमिया के ना बड़ा मन रहला बट्टी भौरी खाए के, बट्टी चोखा, बट्टी चोखा। जब कहे, "मम्मी, आज बट्टी चोखा बनाए देती।" रोज तीसरा दिन बट्टी चोखा कहे, ठंडी हम तपहू के चाहत है, का करी? का काकी? का भैया? का होत है? ए भैया, का होई है, गोबर पाथत हई, आज का दिना गांजा लहला हो। गोबर पाथत हऊ? हाँ, गोबर पाथत हई। अरे, हम तोहरे घरा गले उ टांगी आने। हमरे घरा गल्ला टांगी आने? हाँ, देखे तोहार नइकी पतोहिया बेटउआ। हाँ। दुआर में रासलीला करत रहे ना। रसलीला? कैसा रसलीला हो? अरे, वहीं बहर में न केहू के लजात हइन, न डेरात हइन, वहीं बहर में मेहर मउगन की नाहीं, उ गोड़ दबावत है, अउ उ दबवावत है। बाक तहार भलवा, तू बहुत मजाक कराला हो। मजाक नाहीं करती काकी, सही कहत है। हाँ? देखे, वहीं तोर पतोहिया सूतल रहिले, आ तोर बेटउआ गोड़ दबावत रहल। हमरे त खुदे शरम लगल, हम त चल आए काकी, रुके ना एको मिनट। अइसन कइसन बात है? अइसन त ना हो सकत भाई कि हमरे काकी, तोके विश्वास ना होतो ना? ना भाई, विश्वास तो हमरे ना था। तू चल के जो जाई देख ले। हाँ? जाई देख ले, वही दुआर में बाटे। दुआर में? हाँ। अरे हमरी माई, देखा, हम देखा। देश कही देखी त का कही? अरे भैया, वही के मारत हम ओके गोबर पाथे बदे ना लियाए क्या है? कहे के लियाए के जाए तो सब कहे कि, तो बेटउआ तोर एकदम मेहर मउगे हो का? अरे भैया, का कही हम कहे अरे के हम कहा थे, अगर दवही के रहा ओके, तो घर में दबावे के चाही ना, दुआर में देखा थे खुलेआम गोड़ दबावत। हाय, मरता दुनिया का। हे भैया, तो देख, तू सकतो इससे कह देबा, तब तो बड़ी बेइज्जती अब हमार का करी काकी, तो भेटाई गिले, तोसे कह देत है, नहीं तो हम जात रहे घरे। हे भैया, अच्छा, जाए दा, और केहू से कहा जिन, अब हम चलत है, पाथवैया रे, पाथम न। जाए चल। देख लो, दुआर में बात अरे, अब चलते हम फुकौनू के मेहर बसुआ होई गए हन, हाँ? न एक है काम करे, न धंधा करे। टांगी आने जात रहे, हम जाती दूसरे के ले ले। जा भैया, ले ला। जा ले ला, अब्बा चलत न बताए लनकर मुँह फूका देब, फुकौनू की। इनके एकदम शरीर डर लाज ना, घरे काम ना, मेहरारू गोड़ दबावत हवन, मेहर बसुआ होई गयल हन, दुनिया का कहे, चलत देखे ना, हम निहाल कह के छोड़ब। सुता, सुता, हम दबाई दी, भाई ना है। एक बात बा, दबाए से इतना आराम मिलत बाटे ना, जैसे जना कांटा धसराए निकले, हाँ, हाँ। वैसे ही आराम लागत बाटे। हमें लागत कमवा उमवा करे से कुल पिरात का। इतना काम अकेले करत बहुत पिराबे करी। सही कहत है, अब का करी, अगर केहू होता त भला छोड़ू देइत। हाँ, हाँ। अब अकेल है, अब ना करबै तब के करे? सही बात। एक नाते, चला अच्छा दबाई देवा करा रची, आराम हो जावा करे, हम कई लेवा करबै। हाँ, हाँ। तू टेंशन मत ल, तोहार जवन जवन पीरा हमें बताऊ, हम दबाई देब, काम करे के बाद खलिया जाबू, आराम दबाई देल करब। चला ठीक हो गए। का रे? का भाई? ई का हवे? का भल? हाँ? का भल? तोहरे लाज शरम अक्का कोने लागत है कि नाय लागत? ई का करत है? अरे कुछ ना, बस ऐसे हमने ई सूतल रही त हम बैठ गए हैं। त ई सूतल घर नाय रहा है? दुआरे बैठल रहला है त? हाँ? तो दुनिया देख देखी बतावा, हमार पड़े पर का घर है, तोहरे अक्का कोने लाज शरम लाग? का भल हाँ? भाई? मेहर बसुआ हो गेल, हमरो गोड़ का तू दबौले रहला है, बैठला मेहरारू गोड़ दबावा। गोड़ ना दबावत अरे है। चुप, हम आन्हर है, हम ना देखत है, हम यहाँ 10 मिनट आई खड़ा रहे हैं। का हो? ओकरे ना लाज तो तोहरो लाज ना है, गोड़ दबावा बैठी हो, तू आई के दुआरे हो तौने पे। का करी अम्मा, हमार गोड़वा बहुत तेज पिरात रहा, हम एन्ने दबावे के ना कहे है। हाँ? हम दबावे दबावत घरे में दबा हो तो केहू ना देखे हो तो केहू ना कहत। बतावा, उ आई रहन, हम जाई कहन, ऐसे दुनिया गाँव में से कहिहैं, तो हमार इज्जत का रह जाई? हाँ? तो मनई कही कि तब कुल लड़का ऐसे करिहैं। का करी अम्मा, हमार बहुत तेज पिरात रहा, उनका कहन दबाए दे, रच के दबाएन तब तनिके। हाँ, हाँ, तो अब हमरो सबके शादी बियाह भल रहल, हमरो सबके लड़िका बच्चा भल रहल। बे लड़िका बच्चा भए से ना आई गऊ, बाकी हमरे जमाना में ई कुल ना भल रहे कि मर्द से गोड़ दबवावत रहे। जानू, तू का रे आइला हे माई? का रे? अरे दबाई देत का भल, उ हमार मेहरारू हो ना। देख, गोड़ दबावे के होई। ई अत्याचार हमरे घरे में ना भयल ह और ना होई, और नहीं तो लेके यहाँ से निसर जा। ई अत्याचार हो ना देख। निसर जाई? हाँ। का रे, अच्छा ई बता माई, घरवा कमवा अकेले करत हो ना? अरे करत रहा त हमहू करत रहे घरवा का अकेला। हमरे कवन, इनका तो सास हम जियत है। हाँ? हमरे कवन सास रहा? ना हमरे सास रहा, ना हमरे ननद रहा, ना हमरे देवरान रहा, ना हमरे जेठान रहा। हम आदमी रहा, दिन भर काम करे और संझा के पी के ठर्र से मार के फों फों करे, 10 गारी हम के दे। हम कैसे जाए का? अरे, तो तब तोहार हमरो गोड़वा ना दबौले, ताकि कि माई इतना तो दिन भर खटत है, तो लिया माई तोर गोड़वा दबाई, तब वो तो उ कही बात ना माई, देख, जब तोहने के जमाना रहल त अलग बात रहल, अब जमाना बदल गया है। हाँ, हाँ, अब त जमाना बदल गयल, मेहर बसुआ होइ गयल, घर त हव ना, दुआर ह, चाहे राँड़ देखाए, चाहे परोत देखाए, आ त तोसे गोड़ दबावत हिय। जब आज एकर ना इलाज, बिहान भसुरा, ससुरा, ओहू से गोड़ दबावे लगे। अरे माई, तहूँ गजब बाही, ऐसा देख ला तोहर माई कैसे बोलत हईन। इतना दिन हम नाई बोलत रहे, हम कहीं जाए दे, अगर चाहित इतना ना दिन हम अत्याचारो ना देखत रहे। अगर चाहित तो कुल कमो छोड़ देत, बनाए खाबो करतीन, जाना। लेकिन हम कहे नाही, हम कैसे कैसे जौन हो करत है, धरत है, गिर भरा के, लेकिन तोहरे माई के मजबूरी ना समझात बाटे। देख माई, हम बनाई खाई लेब। एन्हे के कहे से? जवन आइन हन दौड़ी, कहाँ रही सबेरे से? चिथरुआ ना लाल टंगरिया ने। हाँ। उहे जाई बताए होई। का करे कौनो नदी गाड़े हमरे घरे आवत हन बिना खोखे खेखारे? जब देखैबू त देखबै करिहे, मनई कहबै करिहे। हे हो, हे अम्मा, दुखे सुखे के अपन परानी कामे नहीं है, का बेगाना आए, का कामे गाँव आए का? अरे त का करबू, गाँड़ खोल के बाहरे नाचबू, घर दुआर नाई है, तू इतना बड़ा अत्याचार फान देले हऊ, आ? उहे मनई जैसे लागत है बुढ़ऊ से तू ना दबवाए रहू है। नहीं, बुढ़ऊ से ना दबवाए। हाँ, अपन बताइबू का? हाँ, बताई, जवन जवन संगे कहे बताई, हमार तो पियला रहल, हमार का दबाई? हाँ, तो जब पियला रहन तो का दबाइबे करतेन, जब पी के अपने मस्त रहतेन। तू का चाहत हो तोहर बेटउआ पी के अपने मस्त रहे का? नहीं, हम ना चाहती बपुआ के नहीं बेटउआ निसरे। हमार इहे कहना, जो निकम्मा बहरवा कइले होत, ना उ देखे होतन, ना हमसे कहे होतन। अब हमारे ना कहू जने से कहिए, तो मनई का कही? का कहे कि जेकरे बियाह शादी भा ते ना जानत, के ना करत बाटे? जेकरे परेशानी रहे, तकलीफ रहे, करबे करे। तो तकलीफ रहे, हमसे कह सकत रहू? तू दबाइबू हमार गोड़? अरे हम काम करी, तो हम अरे करे माई थकत रहू ना। तै झूठे चिल्लात, उ हमें दबाहु ना कहे से। ई त कहरत रहिल, एकर गोड़ पिरात रहल, रोवत रहिल। हम ही कह लिया, दबाई दी थोड़ के। त रोवत रहे त तू ना देखे रहे, मतरिया गए रहे, 10-50 झउआ कूद कतवार लग, गोबर हगा हगा पटले है, धैले है पाथे बदे। त गई देखे मतरिया हमार पाथत, बिन्हे से पाथत, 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 हमार हाथ भर गया। अब गत कहा था ए, हे, कुछ ना, जवन दबाए दा, तोहरे माई के बहुत तकलीफ होई गई, जान ढंग ना आए, तोहरे माई के बहुत तकलीफ होई गई। तकलीफ ना होई गया, तकलीफ एक ही बात एक होई गया, जवन की बाहरे दबाए, जवन काम बाहरे कर, वह घरे में करे होत, तो केहू ना देखे होत, ना हमरे तकलीफ होत। केहू देख के का करे हो, हैं? केहू देख के का करी, हमने मनई मेहरारू हई। हाँ, मेहरारू। का पड़ोसी से दबाए है का? बिहान पड़ोसी जे दबा लू, कौन भरोसा? हाँ, चुप रहा, बूढ़ा जवन जे करे रहत ना, वही जानत है। ज्यादा जिन बोला, जानू कि नहीं? हमरे केहू कहेस, हमरे केहू जाने साथ तलक, और केहू कहेस कि बुढ़वा, बुढ़िया दबावत रहे। पता ना केहू कहे रहा हो, एक ने कहे रहा हो, का हम आए रहे का तोहरे से पहिले का? पता ना, होइ सकत केहू कहे होए। बड़ी, बड़ी नया, नया बिटिया, नया, नया पतोह, नया, नया रिवाज खोल देले हन। हो देखा, तौने मारा हमें ना संगे ना लिया जाए, कत बने कि कतौ ऊंचे खाए ना लिया जाए, हमके घरे में रहल करा, तू घरे में काम कल करा, हम बहरे बहरे कइ ले। हे देखा हे, जब तोहरे माई के इतना खराब लागत हवे ना, तो हमार बोलब डोलब तोहसे, तो तू हमें ले चला पहुंचा दे, तोहर माई करे खाए, हम अपने नैहरे जाबे। अरे हाँ, नैहरे जाबी। हाँ, जा। नैहरे ना जाब तो काहे हम खटखट मारब, हैं? ना है, तू खट के जिन मारा, जा। हमर रहाई के हो तो कायदे से अरे माई, चल जाई अकेले त खट लेबी। हाँ, हम खट लेब। तोहर माई ना हमार कुछ करिहे, ना देखिहे, ना कुछ करिहे। हम चला जाबे तबे ठीक बाटे। तोहर माई इहे चाहत हईन। हमरे घर में रहा के हो तो इज्जत से, पानी से, जैसे दुनिया रहा ला वैसे रहा, और ना रहा को तो कवन इज्जत बिगाड़े है? कवन इज्जत बिगाड़े हो? इतना बड़ा इज्जत बिगाड़ देबे, इज्जत ना बिगाड़ लू। कवन इज्जत बिगाड़े है? माई, वो अपने मनइये से दबवाए तो दूसरे से दबवाए ना। अरे, मौगा है का रे? गोड़ दबात है मेहरारू का, मेहरारू गोड़ दबाई जात है? हाँ? ओकर जब पिरात है, तू हमसे ना दबवाई, का गाँव से दबवाई? तो दबाओ, मेहर मौगा बन के रहो, ले दबवा, हम जाती। दबा खूब, दबा। हाँ, तो दबाइबे करब, ओकर पिरात है। दबा रे, दबा। अरे तू चला तो रानी। लायक निसर गेला, अब तहार मुँह फुकले। तोहर लाज शरम ना पिरात है। एकर हम न समझे, के समझी? दबाओ, दबाओ, ते काहे ना, दबाओ, दबाओ। रहा दो हे, हटा, हम जाते अपने नैहरे। रहा दे तू दबावे के। अरे नाही, तोहार माई इतना छनछनात बरबरात है, इनका दबाई, हटा, छोड़ा। चिल्लाए दे, हम तो ना है ना छनछनात। तोहार माई कुल कहीं ना आवत है, तो का बाकी बाटे? रहे दे तू, हम दबावे। नाही, हम जाब अब अपने नैहरे, छोड़ा, हमसे काम धंधा ना होए। कहाँ जा, हमें छोड़ के तू चल जाबू? का करी, अब देखत ह तोहार माई का का कहत हईन।